घर में कोई है? का है, काहे चिचियाती? देखिए, मैं बिजली घर से हूँ। तो मैं अपने घर से हूँ। अरे मतलब मैं बिजली विभाग से हूँ। तो का करो, नाचो? नाचिए नहीं, पैसे दीजिए। कौनी बात के? बिजली यूज करती है ना? अरे यूज कहाँ, छुअत ही तो करंट मार देत ही। तो का ओखा यूज करी हूँ मैं? अरे पंखा तो चलाती है ना? अरे डुगडुगात तनी के, चलत न रहा तो खेतवा में फेंक आई हूँ। अरे कुछ तो चलाती होंगी तभी तो बिल आया है। तुम पंचा यूज करन दिया तब तो। दिन भर बोर्ड में बैठ के लुप दुप लुप दुप करा करत हिया। वो सब मेरे ऊपर वाले करते हैं। कहाँ देखो? अरे मतलब मेरे सीनियर जो हैं वो करते हैं। हाँ तो वहीं का भेजे सु। ये सब मुझे नहीं पता, चुपचाप बिल दीजिए। चुप्पा चली जा, नहीं जौन थपरा देहूँ कि धरती पकड़ लेहा। ना गई का? हट। नीकी बातन के है ही नहीं। अब आवे कौनो।